का रे भौजी, गुठली के सदिया लव मैरिज करत है, त घर दुआर ठीक ठाक बाय कि नाई, सास ससुर हइन कि नाई रिया? अरे पंवारा बहिनी ना पूछो, बहुत अच्छा घर दुआर मिलि गा बा, सास ससुर एकदम से गऊ हइन गऊ, आ लड़कवा त हीरा है हीरा। पता वता करे रह्यू कि नाई कि ऐसे जे बोल दिहिस तेकर बात माने लिह्यू? अरे हमारा बहिनी पता नाई, कन्फर्म है, गा रहन लड़कवा इहाँ, आ गुठली तक पता रहा ना, कुल पता रहा गुठली का। या भौजी, एक ठो बात बताओ, सदिया लव मैरिज हुआ ना गुठली का? हाँ पंवारा, सदिया लव मैरिज हुआ गुठली का। चलो कौनो बात नाई, जेका पसंद किहिस तेसे शादी बियाह हुअत बाटे, और अच्छा घर दुआर मिला बाटे, अपने जात बिरादर का हुआ। ये भौजी, सुने रहन कि गुठली अरहरी खेत में पकड़ी गए रही। सही बात हुआ या भौजी, गुठली आपन अरहरी खेत में पकड़ी गए रही। सब कहत रहा गन्ना अरहर नाई छोड़े रही। हाँ या भौजी, ढकेलू क अम्मा कहत रही कि तहार जौन भतीजिया बाटी उ अरहरी खेते में पकड़ी गए रही। का झूठ बोलत हो भौजी, तहर तीनों पतोहिया के मुँह सुने रहे, तोहन के तीनों जनी गा रही लौटे, त वही गन्ना खेतवा में गुठली मिलत रही वही लड़कवा से, काहे झूठ बोलत हो हमन से? ये बहिनी त नहीं तीनों मिले जाने, हमें नाई पता बाई कुल के बारे में। अच्छा, तू कैसन महतारी है कि तहार बिटिया कहीं भी मुँह मारे, तुहें पता ना चले। मोरी मैया, ऐसन त महतारी हम कहूँ नाई देखन। हाय दादी जी। हो, तोहरे सब आई गयू? हाय, हाय बच्चा लोग, हाय। ई कौन हुआ रे भौजी? ई कौन हुआ जौन हाय हाय करत हूँ? अरे भंवरिया, त नाई जाने रे, ई किया हुआ? अरे, एहन का कपड़वा लत्तवा से पता चलत ना कि ऑर्केस्ट्रा वाली हुआ। आजकल के ऑर्केस्ट्रा वाली ऐसा कपड़वा पहिनत ही अधिनंगी। और नहीं हुआ, लागत है गुठली के सदिया में बान्हा है ऑर्केस्ट्रा, नाचे खतिया आई हन न सदिया में। का हो बहिनी लुआ, नाचे खरती आई हू हमरे भतीजी के सदिया में? त तनी भनी यहीं कह के दिखाई देती हमरे सबका, हमरे सब उनका बुआ हुई, लड़किया का, त तनी भर नाच के दिखाई देती। ऑर्केस्ट्रा वाली हो ना, त तनी भर देखी तो हमरे सबका कैसन आवत है, ना आवत है, तनी हमरो सब सिखाई देत तोहरे सबका डांस। तनी भर नाचा ता, देखी कैसन हमरे गुठली के सदिया में नचबू तोहरे सब जनी। हाँ, हाँ, ऑर्केस्ट्रा वाली, नाचा, नाचा, तनी भर नाचा, पैसा मिली, पैसा, नाचा। दादी जी, आप ऐसे दांत क्यों चियार रही हैं? और ये बार बार क्यों बोल रही हैं ऑर्केस्ट्रा वाली, ऑर्केस्ट्रा वाली? नाचने को क्यों बोल रही हैं? हम लोग नाचने वाली दिख रही हैं क्या इन लोगों को? कौन है ये लोग जो चली आई मुंह उठाकर? दादी जी, shut up! बंद करिए अपना ये 32 दांत। हमको आपका दांत ये 32 पसंद नहीं है। आप जब ऐसे चियारती हो, एकदम डाइन की तरह दिखती हो, डाइन। मुझे डर लग जाता है। बंद करिए ये अपना बत्तीसों दांत। या भौजी, तुहा काहे हरदम दादी दादी कहा थी, हाँ, ऑर्केस्ट्रा वाली? अरे, ई ऑर्केस्ट्रा वाली नाई हुआ हो, धमारा पवारा। ई हमरे मोटकी पतोहिया के दूनो पतुआ हुआ, झिनकनुआ बहू हुआ, और ठू निनकनुआ बहू हुआ। झिनकनुआ बहू, निनकनुआ बहू। हाँ, ये नहीं दूनो हुआ, झिनकनुआ बहू, निनकनुआ बहू। हमार नतोहिए दूनो ये नहीं हुआ। बाप रे दादा, आग लागा, धुआं उड़ाया सस पतुआहन पे। ई कवन नियर का कपड़ा पहने हैं? ई घर का पतुआ हुआ, ऐसा कपड़ा पहना थी। ऐसे अच्छा था, बंडी चड्ढी पहन लिया थी, और अच्छा लागत है यहाँ पहन के सबका। आप लोग कौन हो और ये कैसी घटिया बातें कर रही हो? अरे झिनकनुआ बहू, ई तोरे दूनो बुआ सास हुआ, हमारे ननद धमारा पवारा हुआ। गुठली के सदिया में आई ही दूनो जनी। या धमारा पवारा, ई दूनो अंग्रेजिन हुआ, यहन का लूगा पहिने नाई आवत, यहन ऐसे ही कपड़ा पहिना थी। मोटकी समझावत समझावत हारी गए, लेकिन एन्ने दूनो ना समझी, एन्ने ऐसे ही कपड़ा पहिना थी। एन्ने अंग्रेजिन हुआ, एन्हन का भारतीय नारी के बारे में कुछ नाई पता है, एन्हन का मुँह ना लपटिया ना, अब इंग्लिश में कुल गरियई हैं, मुँह फट्टे, मुँह फट्टे गरियई हैं, न समझिया हुआ साथ न कुछ। मने यहाँ घर में कौनो कायदा कानून है कि नाई? तारे सबके लड़की है नाई मिली रही, जनता सब विदेश में पहुँच गए, अधिनंगिन का लावे के, सब भला भय नहीं पाए। आ जाए तो हमरिया, यह घर में कुल नियम कानून बदल गया। जब से हमरे सबका महतारी बाप मरी ना, सब अपने अपने मन का होइगा। वह बिटिया गन्ना अरहर में मिली जाती, पकड़ी जाती, और इनका सब जनी है घर के पतुआ नतुआ, अधिनंगी कपड़ा पहन के घूमत ही। दादा रे दादा, यह घर के सिस्टम में बदल गया। शर्म आवत है, शर्म की यह घर के हमरे सब कभो बिटिया रहन। अरे तो पमरिया इनका सबका काम हुआ ना सुधारे का। सास का ठुकाई और मोटकना कहाँ ही? रुक जा तो बलाई ठवन है भैंसिया का। या हथिया सुआवा, या मोटकी घबला रहा है घर का पतोहिया भैंसिया। हाँ। हाँ, तोहरे दूनो जनी आई गयो। अच्छा किहू चली आयु। और बताओ, काम धंधा तारे सबका अच्छा चला विदेश में? मोटकना भैंसिया, पहले पतोहन से नाई, पहले हरियन निपटो हमन से। तोहरे कौनो चीज का दीदा में डर बाय कि नाई बा, पहले ई बताओ। लाज हया कुल धुआ पी गए है, अपने अपने पतोहियन के लइका, हाँ? दुनो जनी ई सियरी बुआ लाथे जर बुतात हियो। अरे मोटकनो भैंसिया गदहिया, तोहरे समनवा खम्मा ऐसा खड़ी हई, अधिनंगी पहिर का कपड़ा, आ तू कुछ बोल नहीं पावत हियो। एहे के लुगा काहे नहीं पहिने के सिखायु, हैं? एन्ने का पहिने है? आ तुहे भारतीय नारी नहीं मिली रही, जे एहन एहन अंग्रेजी में चुटी में लेके चली आई हियो, बेटवन के मारी जिंदगी खराब करके धई दी हियो। आ जाए दियो, हमारा पवारा छोड़ा, अब जमाना बदल ही गए बा। हे भौजी, तू बोलो ना, तू ही हमरे घर के सिस्टम बदली हुआ है। तू अगर कायदे से सबके रखती हो ना, तो तुम्हें कहूँ मनबर ना भय हुआ। बिटिया तो रंडी, पतोह तो मनबर, सबका तू, सबका मनबर कई दी है, सबका। हमार बाप महतारी जिंदा होती ना, तो तुहूँ ऐसे ना रहती हो, तुहूँ बहुत मनबर हो चुकी हो। चिंकी, तुम क्या खड़े होके इन लोगों का बकवास सुन रही हो? मैं तो इन लोगों का बकवास सुनते सुनते एकदम से कचा चुकी हूँ। भतार काटा उलुआ, हमरे सब बकवास करी था, अब तोहरे सब जनी जन बकवास में कुल पहिने ओढ़े हायु, हमें बिल्कुल नहीं पसंद है। जाए का कायदे से लुगा पहिर के चली आई वो। चिंकी, तुमको सुनना है इन लोगों का बकवास ना, तो तुम सुनो, मैं जा रही हूँ आराम करने। नहीं नहीं मिंकी, मुझे भी आराम करनी है, इन लोगों का तो बकवास जारी रहेगा। चलो चलते हैं। देखियो, देखियो हाँ, भंवारा पंवारा बुआ, कैसन कुल उड़ी गई। अब बताओ, हमार कौन गलती है, कौन गलती? गलती इहे बा मोटका ना कि तू काहे नहीं एहन का सुधारत ही, मने सास के अच्छो खाई, हुकुम काहे नहीं चलाए पउती हूँ, हाँ? हमरहू सब सास हुई, मजाल हुआ, पतुआ हुलुआ उटंग होई के चल पावा हमन से, हमन के खान सास बन के रखाओ। हम बहुत सास बन का हुकुम चलाएन, हुकुम चलावत चलावत ना हम थक चुकी हन। अना इन्होंने सुधरी, अना सुधरी है। अगर तोहरे दोनों जनी ना सास का फर्ज ज्यादा निभावे आवत है, तो तोहरे ही दोनों जनी सुधार दिया, हमरे बस का तो ना है। जा, हमार सास वाला फर्ज तोहरे दोनों जनी निभाई लिया। जा, जा हुकुम चलाओ दोनों जनी के ऊपर, आ सुधार पाओ ना, तो सुधार दिया, हमरे बस का नाई है, सुधार दिया दोनों जनी। जा, मोटकना खाली दहिया तहार हथिया सुना हथी नंदन 14 चाड़ है। अक्कल से तू तो एकदम बलिहारी हो, बलिहारी गदही हो। हाँ तो आई हो दोनों जनी तो सुधारा ना, सुधार दिया। हाँ, हाँ, मोटकना, सुधार दिया, सुधार दिया। चुटकी बजावत दिया, फन्ने दोनों सुधरी जाई हैं। हाँ, ठीक है, तोहरे दोनों जनी का और काम धंधा